ललका चाची, ए दखिनहा चाची, बड़की अम्मा। का बा बहिनी? अरे बड़की अम्मा, चमेलिया के हरदिया न होए? अरे बहिनी, हरदिया बिहान लागे, बियहवा बिहान होए त हरदिया आजे लगाई दी। ओहो चाची, ऊ नाय, हल्दी, हल्दी हुअत है, हल्दी। हाँ त बहिनी, हल्दी त हल्दी हुअबइ करत है, एका त हमहू जानित हल्दी हल्दी हुअत है, का हल्दी गुड़ होइ जाए? अरे बड़की अम्मा, तू समझती नाय हयू, हल्दी प्रोग्राम हुअत है, जैसे तेलवैया करी हू, वैसे हल्दियो हुअत है। जा बहिनी, तू का कहत हया, हम समझी नाय पावत है। ओहो, देखा बड़की अम्मा, जैसे चार पाँच जनी, मतलब घर भर के जतनी मेहरारू हइन, सब बढ़िया पीली पीली साड़ी पहिर के, बढ़िया पर्दा उर्दा लगाए के डिजाइनदार, एक ठो बोर्ड आवत है, ओमा लिखा रहे हल्दी, हल्दी फंक्शन, हल्दी प्रोग्राम, और झलरी वलरी बढ़िया चमकौआ वाली झलरी लगाए के, झंडी वंडी, फूल उल, खूब अच्छे से स्टेज बने, खूब नीक के। वही के आगे चमेलिया के बैठाए के सब जनी हरदी लगायू, गाना गायू, फोटो खींचा जाए, वीडियो बने। जौन बियाह वाली कैसेटिया बनत है, वही में इहौ जोड़ा जाए। बड़की अम्मा, वही टेंटवा वेंटवा ना आवा का? टेंट? का होए टेंट बहिनी? बरतिया बिहान आए तो बिहान टेंट वेंट लागे, आज का होए टेंट पेंट? अरे बड़की अम्मा, हल्दिया की ताय, हल्दिया की ताय टेंटवा ना लगोबू? का बहिनी, तू सब जनी का दुनिया भर के सिड़हिरा बतावत है हमका? कहती है स्टेज बनावे के परे, बोर्ड लागे, झालरी लागे, दकाव लागे, दकाव लागे। आई कुल बहिनी हम जानबे नाई करी थी। रे बड़की अम्मा, तू नाई जानतू, आजकल ही जब शादी हुअत है ना, तो हल्दी वाला प्रोग्राम अलग से हुअत है। काहे कि एक दिन पहिले हल्दी प्रोग्राम हुअत है, ओमा घर भर के सब मेहरारू बटुर के पीला पीला कपड़ा पहिर के, मने लेडीज जे रहे उ पीला साड़ी पहिरे, जे बिटिहनी रहे उ सूट पहिरे पीला पीला। तो सब जनी बैठ के हरदी लगइहैं, बढ़िया वीडियो बने, गीत गौनई गइहैं और फोटो खींचा जाए, तब वह दुल्हा खिया जाए। और जौन बियाहे कुल वीडियो बनी रहत है, कुल एकम जोर के तब वीडियो बनत है। अच्छा, तब समधी एक दिन कहतइ रहे हैं कि समधिन हरदिया कम होए त बतायो और पहुँचवाई दियब, काहे से हल्दिया वल्दिया में सैती ज्यादा लागत है। हाँ बड़की अम्मा, उहै। अच्छा बड़की अम्मा, टेंटवा वेंटवा मंगवावा जल्दी, हमरे सब सजाए वजाए दी। ओकरे बाद जाए के बा, हमरे सबका तैयार हुए के बा, लहंगा वहंगा पहिरे के बा। हाँ बड़की अम्मा, हमरे सबके स्कूल के सब सहेली अइहैं, जौन चमेली के साथे पढ़त हल्दी प्रोग्राम में, सबका नेवता हमरे सब दई देहे है। अच्छा ठीक बा बहिनी, बढ़िया बा, बलाए लेहे हू, आवे दिया। बड़की अम्मा अइहैं त खर्चौ लागे, तिनची मिठाई उठाई धरे रहू, पानी वानी दिए के ताय, और दूधो उधो मंगाए हू चाय बनावे का। बहिनी हमें बताई हू सब जनी कि हमार सहेली अइहैं। हे बड़की माई, दूध मंगाई लिया 2 लीटर और नमकीन नमकीन मंगाई लिया, बिस्कुट उस्कुट। बिस्कुट का होए, मिठइया मिठइया बनवाए नहीं है, काला जाम बना बा, बालूशाही बनी बा, लड्डू बना बा, ढूढ़ी बनी बा, अपन जौन मन कहे खइहैं उहै। हाँ ठीक बा बड़की अम्मा, मिठइया है ये बा, तब नमकीनिया उहै खाली मंगाई लिया और दूधवा। चीनिया चाह पत्तिया ना लागे बहिनी का? अरे बड़की अम्मा, वका का बताई, उ तो लगबे करे। आई बहिनी, जैसे बहुत जने शुगर फ्री चाय पियत है ना, हाँ तो वह हम जानी। का वा जीजी हुअत बा हियाँ, केथू व्यवस्था करावत है? ये दखिनही, ये नहीं बिटिहनी, का जनी का कहती है, का जनी कवन हल्दी प्रोग्राम करावे के बा। ये हल्दी वल्दी का हुअत है रे दखिनही? अरे जीजी, आजकल तो दुनिया भर के फैशन चली गवा बाटे। अब हरदी वाला प्रोग्राम अलगे से करावत है मनई, हरदी लगावे, गौनई गावे, वीडियो बने, फोटो खींचा जाए घर भरन के। अच्छा, मने तहू जानत ही, खाली हमही ना जानित। अच्छा बड़की अम्मा, देरी ना करा, जल्दी जा मंगावा टेंटवा वेंटवा, हमरे सब सजाए। ठीक बा बिटिया, तू सब जनी जा अपन तैयार वैयार होई के आवा, नहाए वहाए के, हम मंगवावत है टेंट वेंट, बस सजवाए दी थी। ए हे बहिनी, कब्बे से दौड़त यहाँ यहाँ बाहर, चला तिनची मिठाई उठाई खाए के पानी वानी पी लिया। हाँ बिटिया, मिठाई उठाई खाए के ताई शरमायु ना, बने बने धरा बाटे, खूब हचक के खायु। हाँ, कौनो रुआ कटुआ का नाई ना। सब जनी कहबू कि चमेलिया के बियाह हम गई रहन और उनके खिया मिठाइये नाई खाए के पायन। नाही बड़की अम्मा, ऐसा हमरे सब ना कहबे। और कुछ काम करे के बा हाली हाली ओका कैली, तब अब्बे आए के मिठाई उठाई खाए के पानी पीबे। ठीक बा बिटिया, जा फिर कैलिया कमो, हम और टेंटवा मंगवाई दी जल्दी से। हाँ चाची, हाँ जा। अरे हे चाची हे, बड़की अम्मा। का बा बहिनी, अब का होइगा? ई कहत है बड़की अम्मा ना कि जाए अपने अटीदार पटीदार में, टोला पड़ोस में सब मेहरारून का जनाए आवा, कह दिया कि सब जनी अइहैं पीली पीली साड़ी पहिर के। हाँ बड़की अम्मा, सब एक्के महके पहिरे रहिहैं ना, तब वीडियो बहुत अच्छा लागे। हमा कौन बड़ी बात बा बहिनी, जात है जनाए आउब सबके खिया। हाँ बड़की अम्मा, तू जा जनाए आवा पहिले, तब फिर यही काम करियो, तब तक हमरे सब जाई सजाई। हाँ हाँ। जाओ, जा। ए दखिनाही, एक काम कर, तै जा घरे वही देख जौन करावे के होए कराव हाली हाली, आ हम जाई जनाए आई सबका। और सबसे कहि दी कि सब जनी पियर पियर साड़ी पहिर के अइहैं। आजकल तो बहिनी सब मेहरारून के लगे सब कलर के साड़ी रहत है। बताए न रह बहिनी तो केहू लाल, केहू पियर, केहू हरियर, केहू नीली, ऐसे सब पहिर के अइहैं। और बताए दिया बहिनी तो सबके लगे पियर साड़ी रहत, पहिर पहिर उबे करिहैं। अच्छा तो ठीक बा जीजी, जा, जा तू जनाया बा, हम चलत हई करबे जौन करे के बा। बसवा की कोठिया मा डोई रे करिलावा, एक कइनी एक बाँस हो। बसवा के कोठिया मा डोई रे करिलावा, एक कइनी एक बाँस हो। माई के कोखिया मा दुई रे लरिकावा, एक बहिनी एक भाई जी। माई के कोखिया मा दुई रे लरिकावा, एक बहिनी एक भाई जी। जा रे जाए बहिनी, गौनई गावे के चक्कर में भुलाइन जाए थी काव करे जात है हम। जाई जनाए आई बहिनी, का जनी का हल्दी वल्दी करइया हइन बिटिहनिए, अपन सौकियान हइन कइ लिए। चटकीला, ए चटकीला, ई केस चटकीला खिया मार माटी वाटी धरी बाटे, लिपाई पताई हुअती ब्या। ये नहु खिया कुछु बा का? अब्बे आवे तो पूछी। हाँ बहिनी, यस न हुए जौने पर का हमरे बा, वही पर का ये नहु के हुए। हाँ बहिनी, कुछ जने ऐसे रहत है, कहिए कि जौने दिन का ढेर के बियाह रहे, वही दिन का करा जाए, तौने खर्चा कम पड़े। हाँ बहिनी, जद अदबदाई के वही दिन का बियाह धरी है, जौने दिन का केहू और करे है। हाँ, जौने मनई एक दिन खाए के पावे। हमरे रिसिन लागत है बहिनी। हाँ, कम से कम दुई जने की अलग अलग रहा, दुई दिन खाए के मिले नेवता। ये जौन कंजूस हवे है ना, ये अदबदाई के वही दिन बहिनी बियाह नेवती है, वही दिन का बियाह धरी है, जौने दिन दुई नाय तीन शादी रहे गाँव में। गाँव के मनई खाली ताक के रह जाए, कारड दे दई है, मनई जानत बा, हाँ, नेवता मिला बाटे, अब नेवता खाए के मिले। और पता लागे बहिनी, इकट्ठे तीन तीन जने के एक्के दिन बा, त केकरे केकरे में जाए बहिनी, केतना केतना खाए। रहे बहिनी, तीन जने खिया तीन दिन रहे अलग अलग, त बढ़िया शान से आज इनके खिया खा, बिहान उनके खिया खा, परसों उनके खिया खा। हाँ बहिनी, मजा आ जात है। ऐसे बहिनी, ऐसे इतनी मजा खूब आवत बा नेवता खाए में। हाँ, तोरे सबकी वारी नेवता भदरान बा कि नाय? हमरे सबकी वारी तो खूब भदरान बा। हाँ, जैसे महुआ भदरात है ना, वैसे नेवता भदरान बा। आ का करत या हो चटकीला बहिनी, निकर तू तिनची। ए का बा जीजी, आज के हमरे वारी उतरी आई गयू? अरे हे चटकीला बहिनी, आज हमरे बिटिया क हल्दी हुए, चली आयु तिनची। अच्छा जीजी, तोहरे हरदी करावत है? मने तुहू जानत हू चटकीला बहिनी, हल्दी वल्दी का हुअत है? अरे जीजी, के ना जानत, आजकल तो यही कुल का फैशन बाटे। अब थोड़ी देर में शुरू हुए वाला बा हल्दी प्रोग्राम, तो आयु जरूर। और हाँ, पियरकिन साड़ी पहिर के आयु, नहीं कहा लाल, हरियर, नीली पहिर के आई। हाँ, हाँ, जीजी जानत हई हम। एक मारा जीजी 1200 का एक साड़ी खरीदे हई, पीली पीली, तौने जेकर खिया हरदी परे, वह करे खिया वह पहिर के जाई। अच्छा ठीक बा हो चटकीला बहिनी, अब हम चलत हई, आ तिनची जल्दी आई जायु। अरे हे चटकीला बहिनी, ई बतावा, केस तोहरे घरे लेपाई पोताई मारी हुअती बा, साफ सफाई? का तोहरे घरे कुछ परा बा का? ए आले जीजी, यही गउँवा में रह के इहो नाय बही जनतिउ, हमरे बेटउआ के बियाह परा बाय। कई तारीख का बहिनी? अरे हे बड़की जीजी, जौने दिना गंगाराम खिया बरतिया आए उनके बिटियावा के, वही दिना हमरे खिया प्रीति भोज रहे। अरे हमारी मैया हो, का बहिनी तू जानती नाय रहू गंगाराम के बेटा बिटियावा के यही दिना बरतिया आए, तो का करे वही दिना प्रीति भोज करे लागे? अरे जीजी, हम नाय जानती रहन है, हमार तो पहलन तय होई ग रहा, वो नहीं ले जाए के वही तारीख अब धई दी अपने बिटियावा के बियाहवा। लिया ले बहिनिया के नेवता कटाप भवा। काव कहू जीजी? अरे कुछ ना चटकीला बहिनी, कहत हई जल्दी आयो। ठीक बा जीजी, चला तू, हब्बे आवत हई हम। बतावा बहिनी, दुई नेवता के चांस रहा, ओमा से एक नेवता कटौती कइ दीस चटकिलिया, एक्के दिन पे धई के। ई चटकिलिया ना महा कंजूसी बाटे। ई तो सोचेन होए कि बढ़िया बाटे, वही दिना उनहु परे, वही दिना हमहु परे, तिनची कम खर्चा लागे। अब बड़ाई ना, हमहू अब वही दिन के अपने बिटिया बेटवा के बियाह धरब, जौने दिन औरो सबके रहे। हाँ। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ, बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। राम जी से पूछे जनकपुर की नारी, बता द बबुआ, बता द बबुआ। लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। ई बूढ़ा बाबा के पाकल पाकल दाढ़ी, ई बूढ़ा बाबा के पाकल पाकल दाढ़ी। पानी परे जाए बहिनी, काव करे आए रहन, काव करे लागन। वरौनी के माई, अरे ए बहिनी वरौनी के माई, हई हो? का बा जिज्जी? अरे बहिनी, कौने बिली में घुसरी रहत हू, 10 दाईं बोलाए सुनबै नाय करती। अरे जिज्जी, का करी, काम करती रहन। तो का या जिज्जी, कौने कामे से आई हू? अरे हे बहिनी वरौनी के माई, आज हमरे घरे हल्दी हुए, हल्दी प्रोग्राम, त तिनची चली आई बहिनी। अच्छा, अच्छा, ठीक बा जिज्जी, कतना बजे आवे के बा? बहिनी, अब्बे हुए, एक आध डेढ़ घंटा में। अच्छा, तो ठीक बा जिज्जी, चली आउब। हे बहिनी सुना, पियर पियर साड़ी पहिर के आयु। अच्छा, ठीक बा दीदी, पियरे पियर पहिर के आउब। हम जात हई बहिनी, समकेरे पहुँच जाई, ई ना कहू दोबारा बलावे आवे के परे। नहीं, नहीं जिज्जी, आउब जरूर। हाँ, बलावे के ना परे। आखिर हम तोहरे में न जाब तो हमरे में के आए? ई बूढ़ा बाबा के पाकल पाकल दाढ़ी, ई बूढ़ा बाबा के पाकल पाकल दाढ़ी। अरे देखन में दूबर औ खाई भर थारी, बता द बबुआ। अरे देखन में दूबर औ खाई भर थारी, बता द बबुआ, बता द बबुआ। लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। हे जिज्जी गावा, हरदिया लगावे के शुरू करी हमरे सब। गावा हो दखिनहा, हम काउ लखती हऊ, तू ही नाय गउतुआ काठू। हाँ, इहे करी तोहरे सब जनी, मैं मन का कहे, मैं मन का कहे। ई नाय कि एको जनी शुरू कई दिए। तब गुठला बहिनी तू ही नाय शुरू कई दिए तीऊ, तोरे भतीजी के बियाह हुआ तब आए। आ हमरे भतीजी के बियाह हुए, हम तो गउबे करबे। हाँ, नहीं तो तोहरे सब जनी तो हमरे जान मुँह ही नाय ना। अच्छा लावा, हम ही गाई दिया था, ई सब जनी पुड़ियावा। खुशियों की छाई है बहार, बन्नो तेरी हल्दी में। खुशियों की छाई है बहार, बन्नो तेरी हल्दी में। आया है सारा परिवार, बन्नो तेरी हल्दी में। आया है सारा परिवार, बन्नो तेरी हल्दी में। पहली हल्दी दादाजी मोलावे, पहली हल्दी दादाजी मोलावे। दादी पिसावे गणपति को चढ़ावे, दादी पिसावे गणपति को चढ़ावे। पूरे हुए हैं सब काज, बन्नो तेरी हल्दी में। पूरे हुए हैं सब काज, बन्नो तेरी हल्दी में। खुशियों की छाई है बहार, बन्नो तेरी हल्दी में। आया है सारा परिवार, बन्नो तेरी हल्दी में। खुशियों की छाई है बहार, बन्नो तेरी हल्दी में। आया है सारा परिवार, बन्नो तेरी हल्दी में। दूसरी हल्दी पापा जी मोलावे, दूसरी हल्दी पापा जी मोलावे। मम्मी पिसावे गणपति को चढ़ावे, मम्मी पिसावे गणपति को चढ़ावे। पूरन हुए हैं सब काज, बन्नो तेरी हल्दी में। पूरन हुए हैं सब काज, बन्नो तेरी हल्दी में। आया है सारा परिवार, बन्नो तेरी हल्दी में। आया है सारा परिवार, बन्नो तेरी हल्दी में। खुशियों की छाई है बहार, बन्नो तेरी हल्दी में। खुशियों की छाई है बहार, बन्नो तेरी हल्दी में। अरे हे बड़की जीजी, दुबिया लाए हउ कि नाय? दुबिया तो भुलाइन गयू। अरे हुआ देख दखिनाही, सही कहत है, दुबिया तो हम भुलाइन गए। अरे बहिनी, जाती झपट के ले अउती वही कुआवा पर से। अब चौके बैठ गए जीजी, अब उठे उठे के नाई चाही जानियो। यही मारे कही थी तुसे कि कुल चीज पहले सुबहित कइ लिया तब वही लागे बैठा। आज कहाँ रही तोहरे सब जनी? तोहरे सब जनी उजहि गई रही हू। काव काव हम जुहाई, कम से कम देखत तो रहा काव बाय काव नाय। ए नाही तो। अब वो नहीं, बड़की दीदी के भरोसे सब जनी बैठी रही हू। बड़की दीदी जवन करे तवने हुए। एक तो पर्दा नाई रहा, गएन पर्दा मांग के लइके आएन पियर पियर। ओकरे बाद कहिन कि नीक नाई लागत बा, झलरी वलरी लगावा, गएन झलरी मांग के लइके आएन सबके खिया। 3 घंटा ले ओका सजायन बजायन, तबले इनके सब जनी का जनी काव करती रहिन। अउ साइन बोर्डवा नाई लाए है ललका जीजी, साइन बोर्डवा नाई मंगाए है? कवन साइन बोर्ड बहिनी? ये हमा कवन साइन बोर्ड लागत है? अरे ललका जीजी, वह जवन लिखा रहत है हल्दी, हल्दी प्रोग्राम, वह वाला साइन बोर्ड, जैसे बड्डवा मंगाए रहू चमेलिया के, आई नाई रहा, चमकत रहा लक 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 लक, लंबा के लिखा रहा है। ओ, ऊ तो बहिनी, ऊ तो बर्थडे वाला रहा। हाँ, तो वही मेर ऐसे हल्दियो का आवत है, बढ़िया लिखा रहत है, वही देवाली में चपकाए दिया, तब पता चलत है कि इनके खिया हरदी हुअत बिया। हाँ, काहे से सब अन्हरान है ना, देखबे न करिहैं कि हरदी लागत बाटे, हरदी हुअत बा कि नाई। ये से कहत है दखिनाही कि हम काव कही। अरे तो बड़की जीजी जब करबे करे ना तो तिनची ढंग से करे। आजकल ना बिटियन के और लड़कन के शौक ही रहत है हरदी वर्दी के। तो शौक वाला चीज शौक से करे, तिनची सजाए बजाए के मेन टेन से करबू तो और नीक लागे, वीडियो उडियो बने तो। का बहिनी, सही तो कहती है दखिनहा, वीडियो बने, लड़का कुवारी वाले सब देखिहैं तो कहिहैं कि हे इनके घरे ऐसे रहा। और बढ़िया सजाए बजाए रहबू, कहिहैं हाँ दुल्हनिया खिया तो बढ़िया खूब सजाए बजाए रहिन, खूब बढ़िया अच्छे से हरदी वर्दी भई है। ए चाची, हमरे दुल्हउ फोन किहे रहे, कहिन हमरे खिया हल्दी होई गए, और तोहरे खिया वही भबई नाई किहिन। हाँ, तबे मुँह फुलाए बैठी रही, खाती वाती नाई रही हू, हरदिया के मारा बहिनी। अरे जीजी, जिन पूछा, भत्तवानी एक दिना जनबे करत हू, केतनी भत्तवानी होई जात है। हाँ ललका बहिनी, वहरी लीपा पोता सबेरे साफ सूफ करा, फिर पंडित जी आवे, कथा वार्ता हुए, तब के लपसी पूड़ी बने, देवता बांधा जाए, ओकरे बाद हियंगा गड़े, आ संझा के फिर लावा भूजे वाला नटारम हुए, ओहिम लावे भूजत भूजत राती होई जात है, रहत तो है दुनिया भर का जंजाल बहिनी। हाँ तो जीजी वही के मारा कलिहा हरदिया वाला प्रोग्राम ना कराए पाएन, हम कहे रहे दिया बहिनी बिहान हरदिया लागे तो वही से वीडियो बनवाए दिया भाई। वही के ताई जीजी ये रिसियाई गई रही, खाना वही नाई खाती रही। हाँ तो भतवानी के दिने हरदी हुअत है कि हुआँ बियाहे के दिने हरदी हुअत है? जानू बड़की अम्मा, मम्मी कहती रही कि आज रह दिया, बिहान हल्दी मनाए लिया जाए बियाहे के दिने सबेरे। यही सब कहूँ हुअत है, भतवानी के दिन में मनई हरदी मनावत है। अब हुआँ हमरे खिया काल्हे मनाए रहिन, वीडियो उडियो भेजे हैं, फोटो वोटो खींच के। अब हमसे कहिन कि तुहू अपने वारी वाला भेज दिया, तो काव भेजी? हमरे खिया बनई नाई रहा, तो काव भेजी? सही कहो बहिनी, अब कैसे वनसे कहबो करा कि हमरे खिया बनई नाई ना? तो काव कही हो बहिनी, कहो हमरे खिया हरदी नाई मनाई जात है? नाई बड़की अम्मा, हम कहन कि वीडियो बनाए धरे है, अबही भेजे नाई है, बाद में भेजब। अरे बहिनी, बहुत सही कहो, अबे बनत बाटा वीडियो, आ एका अबे शेयर कइके भेज दिहु अपने दुल्हा के लगे। अच्छा, तो तू सब जनी इहे पंचायती करबो कि गौबो वौबो करे जाबो? हाँ, नाही तो। अरे हल्दी हुअत बा, जान लिया ब्याह के सबसे पहला शुभ काम इहे हुअत है, हल्दी वाला प्रोग्राम। तो तिनची मंगल मंगल गीत गावा, अच्छे से धूमधाम से हुए। तो झूठे सब जनी पंचायत करत है। तो दखिनहा अब की तुहिन गावा। हाँ, सही कहू भौजी, बड़की चाची हुए, ये न गइहैं तो के गाए? अरे चमेलिया रही तो दखिनहा के बहुत काम कई देती रही। मसाला पिसाई दिए, सब्जी कटाई दिए, कहियो कहियो खानवो बनाई दिए, गोहूँ वहूँ धोवती रहे, लइ जा छते फैलुआई दिए। तब बिटिया के बियाह हुअत बा तो गौबे न करिहैं। गावा हो दखिनहा भौजी, गावा। लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे, सोने की कटोरी में हल्दी पिसाओ, सोने की कटोरी में हल्दी पिसाओ, गोरी गोरी बन्नी का तन महकाओ, गोरी गोरी बन्नी का तन महकाओ, निखारो बन्नी का रंग धीरे धीरे, निखारो बन्नी का रंग धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे। अरे हे बड़की भौजी, ऊ लिहियो चंदिया वाला मलवा, मंगलसूतवा लेहे हायो, बना के थुला चुमनवा करबू। अरे बहिनी, हम तो चांदी के माला वाला पहिरबे नाय करी थी, अब तोहरे सब जनी केउ पहिरे हुआ त दिया। अब बड़की जिज्जी उहे त गतिये बाटे, के ऐसे थी चांदी का माला पहिरत है। अरे केउ अंगूठी नंगूठी पहिरे हुआ, उहउ चले बहिनी, अंगूठियो चांदी के। जा रे राज जाए भौजी, हम तो अंगूठी फंगूठी पहिरबे नाय करित, का चांदी का सोना का गिलंट। दखिनाही तै पहिरे है अंगूठी चांदी के? हे जिज्जी, यही कनुई अंगुरिया में पहिरे है एक ठो, लेकिन ओमा डायमंड लाग बाय। चंदिये के हुए, लेकिन ओमे ऊपर डायमंड लाग बा। अरे दखिनाही चले चले, मेन चंदिये के तो हुए, खाली वह डायमंडवा से का हुआ था। ठीक बा फिर जिज्जी, लिया निकाल दिया था। हाँ निकाल के वही धर थरिया में फुलवा वाली, अबे वही ला चुमावन करे के बा। हे जिज्जी, फुलवा रहे, दुबिया रहे, और वह चंदिया चिजिया कौनो, वही से चुमावना हुए ना। हाँ हाँ हाँ, तो तब बहिनी ऐसे पूछत है जैसे केउ बियाह में गई ना है, हरदी वर्दी देखे ना है। अरे जिज्जी भुलाए जाई थी हो, और कौनो बात ही नाई ना। अच्छा बहिनी लगावत जा हाली हाली, कुल पाँच दाई लगावे के बा। हो, भुलाए गई जिज्जी, पाँच दाई कहाँ, चार दाई हरदिया लागे और पचई दाई उबटनवा लागे। अरे हाँ बहिनी, हाँ हाँ हाँ, सुधियाई गैन। पाँच दाई हरदिया लगाई दिया, ओकरे बाद लास्ट में एक दाई उबटनवा तो लागे। अहे जिज्जी, जय दाई हरदिया लागे, तय दाई उठावे परे बिटियावा का। अहे बहिनी, उका भुलाई गयू, दलिया न धरबू ओकरे अंजुरिया मा, दलिया और गुड़ा। अरे भरब काहे न चटकीला बहिनी, वह धरे है थरिया में लाई के, देखती हूँ ना। वह जब हरदिया लागी होई जाए, तब हथवा में दलिया और गुड़ा धई के, मने अंजुरिया भराई के, तब वही लागे चुमावन करा जाए, और चुम्मे के बाद में फिर धराई दिया जाए पतरिया में। हे भौजी, जय दाई हरदी लागे, तय दाई लड़की के उठाई दिहु, थोड़ी देर टहराए घुमाए दिहु। हाँ बहिनी, ना बैठन बैठे एक लगे पाँचों दैया पूर कई दिया। अरे बहिनी, अब तू सब जनी हमका ना बतावा, हमें कुल पता बा जानियो। गौनैया गावा, गौनैया। दादाजी ने मंगवाई जल्दी जल्दी ये बढ़िया सी हल्दी, ऑर्डर किया फोन से, ये हल्दी मंगवाई गई है अमेजोन से। ओ दादाजी ने मंगवाई जल्दी जल्दी ये बढ़िया सी हल्दी, ऑर्डर किया फोन से, ये हल्दी मंगवाई गई है अमेजोन से। ये हल्दी मंगवाई गई है अमेजोन से। हो पापा जी ने मंगवाई जल्दी जल्दी ये बढ़िया सी हल्दी, ऑर्डर किया फोन से, ये हल्दी मंगवाई गई है अमेजोन से। ओ पापा जी ने मंगवाई